बलाइन। लोटवा जैसे बाज झपट के बस दंदन दंदन घर मा भाग गई और हम रहे बहुत खड़बा, पेटवा गड़गड़ात रहा तो हम भागन, कोटि करम लोटा देहे ना। बड़ा आफत ही। ए दादा, ए दादा। ओहो, चौथा बाजी है, ई हाल है, गड़गड़ात आत है, हुआँ जाओ बैठा रहो, तब मामला वही तो हो जात है, भाग जाओ, फिर आओ घरे पहुँचो, फिर जुड़ते बनावत है। अब कुछ समझे में ना आवत है, करी का? एक तो ई बउआहै होए, जौन ई सब खतम होइगा मामला, लगनिए होए। बढ़िया उ पनीर और तंदूरी रोटी काटत रहन, लागा खरुआस, अब मिले खाए नहीं। वह उ घर के रोटी इतनी मोटउआ खाए लीन, धइ के चाप दीन दू ठो, वह होए, पूरा पेटवा सब खड़बड़वाए। अब करी तो का करी? अब हियाँ से भागो नहरी, नहरी से हियाँ 2 मिनट रुको, फिर तीसरे मिनट भागो। बड़ा आफत ही, यही लूको चले लाग है अब अहिने से। ओ पुतले भाई। हाँ, हाँ, आओ, आओ। ए, तुझसे काम रहा। बैठो, का काम रहा? अरे बैठा तो हइये हम। हाँ। हाँ, कलिया हमरे मोबाइलिया मा रिचार्ज खतम होए वाला है। और बिना मोबाइल चलाऊ नाहीं है। हाँ। और का बोलते हैं, 500 रुपया तुमसे चाहत था। रुपया तो वही नाई है। और तू 1 मिनट रुको, हम आइत है बे। काहे? ए, काम है, आइत है, तेरे पियत बहुत गड़बड़ है। और वह हुए जो हम नकसाइन कइला। कलिया कहूँ पाया तो नाई रहे? पाया नाई रहे, हम काहे ली घर है, अब उ बन गया मोटउआ रोटी। जोंधरी रोटी तो नाई पाए? जोंधरी के नाई, वो हथवा वाली। अच्छा, हथकोइया, अच्छा। या मोटउआ बस हम जानते हैं, वही तंदूर वाली लगन वाली होए, बस धइ के झोंक दीन दुइ ठो। तब अतना मोट रहा होई, तब आध कच्चे रहा। हाँ, आधा भवा, आध कच्चे, ऊपरा के भवा, नीचे भवे नहीं करा। खाए ली, तब से मैं मथिया बहाए जात है, पेटवा गड़र गड़र गुड़ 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 करत है। और हुआँ नहरी बैठ जा कुछ देर, वैसे छुच्छे लौट जाओ। तो वो बना ली गोटा। गोटा ना, तू बैठो, तो हम आइत है ते। का भा पैसवा कम है? पैसा वैसा के चक्कर में यहाँ ना रहो। और होए ना पाई, जतिक लगन रहा। और भंडारा में यहाँ सब होइगा खतम। हाँ, अब हम ई हाल हमार है, नेबुआ चाट चाट रही थे, ना होते कहूँ ग्लूकोज लगवाई ली। और ना होए पाए, 500 ना पाए तो 250 दे दियो। 250 होए ना पाई, 4 आना। तो रिचार्जवा कहूँ कराई लेबो, उनका ना कुछ कराई ना, तू बड़कनी मोबाइल बेच के छोटकनी लाओ, महा रिचार्ज डलवाई लो, वही दाम में काम चलाओ। अरे यार, वहाँ का बोलते हैं, तो व्हाट्सएप पे भेजे रहत है। अब ये अति का हम ना इच्छा का लिहा, हम अपने से परेशान हैं, ये 1 रुपया ना, पता नहीं कब डॉक्टर के यहाँ जाए पड़े भैया। तो 500 ना देबो तो हम 1000 ले लेबे, हमार नाव है निबरू। अरे निबरू ना, सब 1000 बटत तो है, लंगर तो लाग है, जौन ले ले। हाँ, तू जाओ, और कहा? तू जाओ चुप, हम जाइत है। हम ले लेबे। अरे लेना तू चारों रजवा ले हो, 1000 ले ले, जानो धई गया है थप्पिए पूरा। तो दे दो 500 रुपया। चुप्पे चले जाओ, नहीं बे पाई जी हो, कहूँ दू चार लात मुक्का बटकाई जी हो। भाई झेल जाबो तू। का? झेल जाबो तू। झेल जाबे? हाँ, तो हमें 500 दे दो। मैं झेल काहे जाबे? तो 1000 लागी, 1000 ले लेबे हम। तू चुप्पे पहले जाओ, तू जाओ, नहीं अब हो जे बवाल। हम अपने से परेशान है ना, ये 1000 आने आया है। अरे भाई, हम कहूँ। भाभी, एक बात बताई? अरे, कुछ हेराई गा है तोहार? हाँ, बहाई गा है, अब हमें मिलत ना है, तो लोटा हमार हेराई गा। तो हम पुतले के देखे हैं, लोटवा तोहार लिहा लैट्रिन जात है। तो परछे वाला लोटवा हमार? हाँ, कम से कम 10-12 चक्कर गया है। तब भाई दबकत दबकत चलत। हाँ। हम देखे ना एक दुई बारी। तब तू देखे है लोटवा हमार? अरे यही बढ़िया 10 चक्कर गए हैं, तो लाइन लगाए हैं, उनके कालरा पकड़िया है। हाँ। हाँ, यही तोरे मोहरवा ताईं जात है रोज। अब कालरा पकड़िया है। तब बताओ, देखो, तब जाए तब। ठीक है, तब और का। तो हम जाइत है, जाइत है, हम्मे तब ना बताओ। हाँ, ठीक। ठीक। जाइत है, वही फिर हम बैठबे और लोटवा छोड़ गिन के आ दू चार लोटा मरबे, हमार लोटा चोराए ले गया। रुका रहे, देखी। हे पुतला, हियाँ आओ, हियाँ आओ। सुना, जल्द जरूरी है, हियाँ आओ। अरे आइत है, एक तो ये साइत जे है, जे एकदम कचुआयन है, पता नहीं कौन अरबरी है, चलत चलत वैसे थकी गयन। हियाँ से नहाई नहाई से घरे, अभी नहु बिच्चे में यहाँ का कुछ काम रहा, बहुत हम अरबरान रहन। ई हमार लोटवा कहाँ लइके चला गया? लोटवा? जल चढ़ाई थे भगवान का इहन, और तू यहाँ का अरे लोटवा दे दो, हम बहुत अरबरान रहन। डारो दादा, लोटा हमार चोराए ले गए तू। मैंने मारे चौपट कइ दिहो वहका। लोटा चोराए छुआछूत कइ दिहो, ये वहाँ परछी थे भगवान का इहन। अब इधर आया ना, दिखाए पर मारी तू का तार कपार खुल जाए। यह का, अरे तब सुनी हो, बहुत गाड़ा क्या था, मजा ले ले, जाई था, 1000 ले जा पहले से। ऐसा ना करो, ऐसा ना करो, तनी है, दे दे लोटा, हम तनी आई थे। लोटा जब एक बार चोराए ले गयो, भगवान का जल नाय परछे दियो, तो सबेरे से हेरी थे लोटा। सुबह लोटवा दे दे, 2 मिनट में आई थे नहरिए से, 2 मिनट लागी, ज्यादा ना लागी। 10 बाजी गए, लोटवा ले गए, चोराए खबर नहीं। अब नहरिया के ले जाओ, बालू खोल जाओ। आलू अपना होबे, 2 मिनट में आई थे। जल नाय परछे हैं भगवान के है ना, हम रोज यहाँ करी लोटा हमार गए, भैया लोटा हम लुकवा घर पर। हम आई थे, 2 मिनट में आई थे, हमार बात तनी कुछ समझा करो, 2 मिनट में आई थे। जाओ, कहूँ डब्बा उब्बा हेर ले जाए। तो कहूँ डब्बा वही बताई दो। डब्बा हेर ले, अरे कोई कहूँ। बड़ा आफत है, तम बताई दो, तम है डब्बा। डब्बा वहाँ देखो दुआरे पर। तो बड़ा आफत है। डब्बा उब्बा ना मिली, भेजे। कहाँ है? यहाँ है, कहाँ मिली? बाकी नाला कहाँ है, बताई दो, तो पहले नाला है। अरे, तू बहुत कचुआ है, लोटा चोरा लेके। बड़ा यह नाला है तो कहो। नलम पनिया नाई है दादा, सुखाई गा नलो। अब का करी? अब जाए न पइबे, बड़ा आफत है। ये दादा, ये दादा, पेटवा गुड़गुड़ात है। अब बहुत चौपट होइगा, अब जाए न पइबे, कहूँ नेरे तेरे लेटरिन होए तो बताई देओ। अब हमरे क्षमता नाई रहिगा जाए हुआँ, अब बताई दो कहूँ अगर नेरे लेटरिन होए तो हुआँ निपट ले। लेटरिन कहाँ हम पाई दादा, लेटरिन इधर हमरे टोलम कहूँ नाई है, तू जाओ भागो कहूँ नहरी पे। फँसाई दिहो तू हमें, अब हम जाए न पइबे। निबरुआ केरे बना होए तो जा पूछ लेबे। ए, ये बड़ा आफत ही भा। ए, हाउ भाई। हाँ हो। जाने ना? का हो निबरू, और बताओ। ठीक है। का हो? अरे वो लोटवा लाए रहन नौका। लोटवा लाए रहन नौका? हाँ, एक ठो लोटा लाए ना रहता बड़ा स्टील का। हाँ, हाँ, कौड़िया से पर हिया। हाँ। तो? तो लोटवा तो हाँ छोड़वाई देहेन। के? नहीं पुतले, बेर बेर जाते हैं लैट्रिन पर लोटवा छोड़ ले। इनके का आलरो बहुत पकड़ते ही, आज 10 बाजी जाए चुका है, के छोड़ी? अरे, अरे, पर वो का बोलते हैं, भौजी छोड़ ले। बगलिया? हाँ, बगलिया वाली भौजी छोड़ ली। तो तुमने काहे छोड़ ली? वो कहे हमार लोटवा, हमार लोटवा हुआ, चोराए ले गयो है। तो उनके कस के होई लोटवा? तब उनका छोड़ ली पुतले। जुड़ते ऐसे पकड़ के, ऐसे झपट के छोड़ ली। अब ये कौन तरीका हुआ? मैंने अपने परोहिया लेके आया। ऐसे पेट पकड़े, ऐसे, ऐसे भाग रहे हैं। अब इनका का बोलते हैं, मैंने तोहरे साथिया हम गए हैं कौड़िया लोटा लेके आया। हाँ, पर लाल तू देखे रहा ना? हाँ। यह देखो, रुको, हम आई। ई का करतो? ई मने डब्बा कहाँ लिया जातो? लोटवा का होइगा रे? लोटवा छोड़ लिहिन। के? पड़ोसन भौजी छोड़ लिहिन लोटवा। अब कहाँ जात हो तुम? हम नहरिया से आइत है, हमार पेटवा बहुत गुड़गुड़ात है। अब नहरिया जाइत है, बैठा रहित है तो सब खुश हो जात, तो घर आइत है जैसे फिर गुड़गुड़ात है। तो मने लोटवा कसके काहे ले लिहिन जब लोटवा हमार होई? नौका जौन लायो रहा, चिपकवा वहाँ कहीं छूट गया, नहरिया बैठा रहन, तो वो कहीं हमरे चिपक नहीं अच्छा, तो तू अब्बे जाए, चलो तो तनी भर। वो पूछी काहे भैया छोले? तो तू पूछ लियो, हम आई थे, हमार पेटवा बहुत गुड़गुड़ात है, तू चलो ना, अब चल, अब सब ये होई होई जाए दो, चलो। ये होई जाए, तू देखो, हम आई। अब्बे, हाँ ना, अब्बे तोहरे, चल। हम आई था, आई था। अब्बे, चलो तो कि ना है? सब आफती ना है अब। लोटवा का गायब कराई दी, नहीं तो कहूँ पेट पकड़े ऐंठा ऐंठा घूमत है। तो कहाँ है सब रे? घरा में यहाँ चली गई रहा, भाई कोई? चिरौरी के। का हुआ? आओ। काहे गिड़ियात? मने आके लोटवा में जो नीक नीक जात रहा, आगे लोटवा तू काहे छोड़ ली हो? कैसे लोटवा? लोटवा हमार हुआ कि उनका हुआ? तू अरे कहाँ है लोटवा? लोटवा लाओ। लोटा हमार हुआ, भगवान का परछित है। अउ तू डब्बा लइके जुरते दन से निकरि गयो। छोड़ लेहन, चलाऊ नाहीं रहा तो हम मैं जाए। अरे लोटवा बहाए। अरे हम बारो एक कौड़िया से दिलाए हैं। हम देखो नाम लिखा ओम नमः शिवाय, ई भगवान का जल चढ़ाई तो मार डारे जीव कहत है इनका। चिपक लाग रहा। अरे पर चिपकवा लाग रहा, चिपकवा उछड़ाई दिहिस। तब ई ओम नमः शिवाय तोहरे में लिखा रहा लोटा में। अरे लोटा में चाहे जौन ओम नमः शिवाय, हमसे का मतलब पानी पिए खातिर? तो तू देखे ना रहा, हम ओकर लिखा लेके आना, और तोहार लोटा बहाए। जैसे कहाँ बा? अब जहाँ जात रहे दौड़ दौड़। अब तहार लोटवा कहाँ है राम? मने लइगे? भगवान के थाने हम धइ तो मने लइगे तू देखियो? हम देखा थे, हमसे बतावा ना, निगुरुआ देखिस, आवा बताइस, तैसे छुअरन लोटवा, तैसे लिखा न हुआ वहाँ पाए। मने तू आयो है, लइगे है, निगुरु तू का देखी लोटवा? हम कोई नहीं था, हमारे तो मने तू लइगे लोटवा तो कहाँ धरियो? घरो तो नहीं। घरा मौकवै नहीं मिला, हम यहाँ का सथवै लिहा रह गए, हम दौड़बै कीन तब का करी। अब ये बलाइन, लोटवा जैसे बाज झपट के बस दंदन दंदन घर मा भाग गई, और हम रहे बहुत खड़बा, पेटवा गड़गड़ात रहा तो हम भाग गए, कोटि करम लोटा देहे ना, डब्बा दे देहे, नल पूछे तो मने तू डब्बवा काहे लेके गयो? अब चलाऊ नाहीं रहा तो का करी, अब की तो सब गड़बड़ाई जाए। तो मने निबरू देखिन ही लोटवा तहार ले जा। निबरू जस देखिन तस बताइन, और चार दफा रुको, हम फोन करी थे निबरू। मिलाओ। निबरू बुलाई। मिलाओ। हम फोन मिलाई थे निबरू लगे, पूछी थे। हाँ, पूछो। वो देखिन ही कि नाहीं। देखी सी, बताई सी, तब भाई हम छुअरन अपन लोटा। हमार पेट गुड़गुड़ात है, तू सभे। अब हम जाइत है, 2 मिनट में यहाँ हम आइत है निपटे। रुको, फोनवा पकड़ लीस यार, तुहिन सब खइहत बवाल ठौरे ठौर करा रहा, तो तोहरे जाति बवाल होता है भैया। नीक सुख हम पहुड़ा रहे। हाँ, हेलो। हेलो। हाँ भैया निबरू। हाँ। हाँ, कहाँ हो तू? हम हन बाजार। बाजार? हाँ। तो तू बाजार कब गयो? हम चला गए था, आधा घंटा हो गया। आधा घंटा? हाँ। अच्छा, तो ई बताओ, इनके लोटा तू ले जा, देखे पुतले के हैं? हम ई सब बवाल मा नाई बाजत है, तू सब अपन बवाल मा रहा। बवाल मा नाई बाजत हो? हाँ। अच्छा, तू जल्दी आओ हियाँ घरे, तो हम बताई। कम से कम 1 घंटा लागी, हम सामान खरीद लेबा, साग सब्जी सब अइबा। थोड़ा जल्दी चलाओ, 10-5 मिनट मा। मैं दो फोनवा, हम बात कही। हेलो निबरू। हाँ। अरे भैया, चले आओ, चले आओ, बहुत आफत मचा है। का? बउआ है, पेटवा गड़गड़ात है, उठिकात नाई है, हियाँ हम फंस गए ना, बवाल होइगा है। तू जल्दी आओ भैया, तो हम बताई। जल्दी आओ। नहीं, बवाल होई। जल्दी आओ, नहीं यहाँ मूड़ फुटौवर होइ जाई। हाँ। जल्दी आओ, एकदम मामला बहुत टाइट होइगा है। हम 1 घंटे बाद अइबे। तो जल्दी करो, नहीं हियाँ बस बवाल होइ जाई। तो हम घर में आ जाए, जब साग सब्जी ले लेता। जल्दी चले आओ भैया। हम अपन अब्बा आई। तो हाँ, तो जल्दी आओ, जल्दी आओ। का कहा था है? कहा था आई तो है, ले फोनवा काट देहेस। तू हियाँ निपटावो। भैया, तू बहुत कचुआ है। तू हियाँ निपटाओ, हम 2 मिनट में निपटाए, अपन निपटाए आई। का निपटाई का? हम तो अपन निपटाए आई। तुहसे मैंने कतना देर मा कहिस आवे? आधा घंटा में कहिस कि आइत है, ओका वही आधा घंटा लागी, और हमें लागी 2 मिनट। 2 मिनट मा हम निपटे नहरिया से आइत है। हाँ, तो दूर ही ना जाओ, नहरिया पर जाओ कि, और देखो, अगर वो आवत है तो लौट आए। ठीक है, हम लौटे बस। हाँ, उनके आवत पहले आ जाओ तू। उनकी आवत पहले ना, हम 2 मिनट में आइत है। अब कचुआयो भैया तू। दादे, बड़ा आफत ही। अब लिखम निपट यही जाए, आई तो गया है। का होइगा? अरे यार, अरे आवा तो निबरुआ। क्या आइगा? निबरुआ आया ना है? तो हम आई थे 2 मिनट। आवत ना हो, चलो तो बताई। ये आफत मचाया हो तू सब है। आई तो ये। मने कवन कलियस कराया हो तू? का होइगा तू का? मने ई बताओ, वह दिन, हैं, ई हियाँ से फिर तू इनका लोटा ले जा, देखो रहा। इनका का होइगा? इनका? का अरे उनका होई कुछ ना भवा। तू मामला फंसवाई जो है। का भा? भवा का? हाँ। बताओ, तू इनका देखो रहा? अरे हम हो पिया रहे हम वही दिना दारू। कहिया? वही दिना होलिया रतिया। होलिया कहिया? पी लिहन ना, और हमरे सुध है नहीं। और कोई लाई गवा है, कल हमरे सुध ना आई है। देखियो, उ लोटवा उ नाई लेका है, देखबे नाई किहिन है। अरे क्लियर अभी बताए ना चाहिए, पता ही नहीं, मैं पता नहीं, अब हम सवेरे सोच के बताए। सुबेरे सोच के ना बताओ, यही जोन फाइनल करो, हमारे एक मिनट भारू है, तू सुबेरे बतइहो। जल्दी बताई दो, फाइनल हो मामला, हमहू जाई फाइनल करी आपन निपटी। दिमाग सही होई तब सवेरे हम बतइबे। जल्दी फाइनल कर दो और जल्दी, अरे बेटवा ऐंठत है। भाई, 1000 रुपयवा दिया पाओ। 1000? हाँ। ऊ कस? अरे बहिना कहन ना, हाँ। 500 का मांगत रहे हो? तो कहे ना, हम 1000 ले लेबे, हमार ना भाई निकलू। तू फाइनल करवाई दो जल्दी, तोहार हम रिचार्जवा करवाई देबे, 2 महीना करवाई देबे, तू फाइनल करवाई दो। एक एक मिनट भारू है, अब कौनो में जाइत है, यहाँ लेटरिन यो ना, यहाँ जाए के पड़ी। और बेटा गुड़गुड़ात है, कुछ जल्दी फाइनल करवाई दो, हम व्यवस्था करवाई देब तोहार। तू कुछ, ठीक है। हाँ कर, फाइनल करो। मोके कुछ कुछ याद आवत है, बड़े बड़े झबर बार रहा। अरे तब इनके झबरा झबरा बार कहाँ है यार? तू कमन में रंड बंड बताओ। पकड़ुआए महीन गया, उनसे तू बताई दे, उनसे बताई दे। मने हुआँ फर्च फर्च ही बताओ यार। ये तुम ना, ये हुआ ही ना। ये ना हुआ तब मारे को ते झूठ बताए रहा है। जब तुम्हें पूरा पहचान देखियो, अब कह देहिन ना हुआ, अब हम जाए थे लोटा दे दियो। हो जाई 2000 रुपयवा। इज्जत होई जाई, तू पहले हम हियाँ डोली तोहार होई जाई व्यवस्था, तू बैठो, बैठो, होई जाई तोहार व्यवस्था। लोटा तू अब दे दे, और हम जाई थे, तू डब्बा आपन लियो, हम बहाए दे थे, लोटा हमार दे दे तू। तब मैंने अब जो कही से कि उनके ना होए लोटवा, वो ना ले गया है तब का? वो क्लियर साफ नाई बतावत है, वहाँ नशा में। ले धर तू, चल लेके। हम चली थे। निपट लिया है। हाँ, निपट, ये सब है, जबरदस्ती करते हैं।